का कहानी है? हमका लगा कौनो मामला गड़बड़े है का? साला हम जौन है, यहाँ गर्मी में परेशान है, धान दवाई छोड़ के आते, सारी भीड़ लगाए हैं। नाही, सचिनवा कहा था कुछ बने का है आज, चली देखी था। ई टटिया बहा दे तो। का रे? हाँ। तेका टटिया पानी कह रहे हैं, बाबा साले के टटिया बहा दू। उठ, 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 झगड़ा। उठ जल्दी, उठ। का हुआ भैया? अरे तोका मनई ना देखाता यार, मनई आवत जाता है। या भाई तोरे छोटको भैया, इन्हें कहें बहावा, टटिया। टटिया बहावा देखता हमारे है। खुल गया देखता है। देखता है का? ये खुला रहा है ना, ये फूट गया है। फूट नहीं, सब का है। तोका सारे मनई देखाता है। मनई। ले भाई, हम जाते अपने घरे, दू जने मारा था, कितना मछली ना खाओ, बस मार मार के निकाल ले मार। मछली बनावता भैया ही? हाँ। अरे। मछरिया हियाँ बा यार, ई तल के हियाँ धरी है। उ प्याज आए। बढ़िया मूड़ी है, पेटौरा है, पूँछी है। ये कहता है भाई, भैया। और देखा है, चर्बियो बलियो है यार। ये कह देते हैं कि तलते पहले तो नाश्ता हो ही जाते हैं। यार कहता है। तू थक गया। अरे मसाला वो मांग के लग गया साले। कहते बैठी भैया, वो बैठ जाई फिर। हाँ, हाँ, बैठा, बैठा। ऐसा है ना? अबे जो ना वो, अबे हम, ये भा, कहा का बा भैया, काहे गिर पड़ा? अरे दादा हो। अब पूछा, बैठा, बैठा। अरे मारत ना, ना, झरियावत ही माटी। अरे यार। तू यहाँ कैसे पता होता? अरे भैया, तू तो कह रहा था, ये छोड़ के घर आया, पैसा ले लिया, दोनों जने दवाई कह रहा है। दवाई छोड़े? दवाई छोड़ दी ना, बाकी सब कहीं बुंदिया है, तो जो ना लौट चला घरे, अच्छा। फिर आ दूसरी टंकिया छोड़ा। अच्छा, जा घरे। ऐसा करा ना, निकल ले। ना यार, देखा तो मतलब बनावत रहा तो जो ना यार, तोहरे होते बुताई गए यार। तू कहते ही तू यार बहुत नसुड्डा आदमी है, बनबो न करे यार, जा। यार, का जे लकड़ी उकड़ी बिन लाई का यार? हाँ, हाँ, हाँ। चाहे यक्के पीस दे जाए भैया यार। अरे नहीं, यार, पीस न देबे। गैस सिलेंडर रखे, ये चूल्हा रखे, ये हमार लकड़ी कौन जरूरत है? आई सुना, पीस न देबे। हड्डिया दे दे। कटवा खात हुए बताया। हड्डिया ले ले। नहीं भा। यार, इनका भगवतिया यार, पता नहीं कहाँ बुला ले थे। जा घरे, जा घरे। संझा के मिले पैसा, जब दवाई डाल देता हूँ। यार, ये राल वाल चुआवत है, तू ए भाई, टोना लगता। ए जा। ना, ले मसाला, मसाला, आत के, ले, केतना डउबा मसाला। ई कौन मसाला लावा है? अरे, मसाला वही तो भाई। ई सासुर 2 रुपया में कौन मसाला होता है? अरे, फिर ई, यहू तो है, डाबा, डाबा। सही मसाला है। ओके, ले। ताई लावा है, ई सब्जी वाला मसाला। हाँ, अरे, चूतिया है। अरे, हमका या, या। अरे, मछरी। ओ भैया। अरे ससुर, एक जने हमू राल या, या, या मसाला गिराया, या। मसाला गिराया एक जने यार, तुहू सब इतना जने आई यार। अरे भाई। आज तो गई। इनका थोड़ के दूर निकाला ना मामा, ये रस्सी उस्सी लाग जाए लगते हैं। भैया, हो कथी से छुपे बैठे रहे तो जो ना मिल जाए हमका थोड़ खाए का। हे भाई, आज भाई, पेट छोड़े। रस्सी लगा दे या पहले। आज खाए का चीज है इनका। यार भाई, वैसा तू बतावा यार, हमका एक पीस नहीं भैया, हमहू खाओ, हमहू खाओ भैया। अब भाई पेट छोड़ी से आज। वाह, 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 भाई, कढ़ाई में रस्सी गिरे। ऐसे करा, निकल जा। अब हम जब बन जाए ना, तो बुलाओ। जा यार। हाँ, हाँ, तू जा। ए, तू जा। चला, चला, तू जा। भैया, मछली हड़ाई का आते का? ना यार, ये दूरी बैठा भाई ना यार, हमारे पेट छोड़ दे, हम जानते ही। भैया, का छोड़ दे? पेटवा हमारे। ऐसे ना छोड़े भाई, टेंशन ना ले, रसरी ला बांध के रखा जाए। साले पेटवा कैसे रसरी ला बांध दे बीबे? अरे यार, ऐसे लगाओ, ऐसे बांध के ऐसे खींचे रहा, ऐसे जोर से। सारे वो पिछवा का ही नहीं करे कि बिचवा का ही नहीं करे रे। हम गुल्ली ठोक दे। हट तो रही है। ये चूतिया आ का बे? ए भाई, तू दूरी रहने, राल चुआ देबा हम वहीं। कहते भैया, हाँ। जो सो ये दे देता, तरियो तो दे देता, बाहर जाई, दो रोटी खा ली। मुँह बाबा। ये कैसे देता यार? आज तीन मचा दे यार, अबे पाक नहीं मसाला यार। यार, का बताई? ए, पकबो न करियो। ए वाह, मऊ। वाह। हाँ, हम ना। हाँ, ले। देवा के ले जाई। ले, ले। हाँ, देवा, हाँ, ले जाई। ले, ले, ले। हाँ। ए, हाँ ना, हाँ। ओ, ए, हमार तो यार नंबर है ना यार। इनका भगाओ, भगाओ, भगाओ सर। हे, जा, वो जा, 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 जा। भग। हे, हे, तू ये किया, ये किया। हाँ, ये इनका, किया। इनका साथ इनका। एक काम कर, अरे, यार नहीं है। सुना, अब ये जब बन जाए ना, तो बोलौबे। तो बोलौबे। हाँ। अब जा घरे। एक ले जा यार, एक लेके जा बा। ए, ऐसा है भैया। घर है यहाँ। ऐसा है, जाते वही। और क्यों ना बताया? और हम और सुना। हाँ। जब दवाई जो ना है, धान कट जाए, हाँ। तो दवाई डाले, वो भी ठीक है। कुटिया में। कुटिया में, हाँ। हाँ, ठीक है, जा। अरे, जब मछली दिए ना आई तो जब भैया जाओ नहीं, बोलउबे, बोलउबे भाई, जब बन जाए तो। कहते फिर बैठे रही। नहीं, बैठा रहबा तो चार जने देखिए और आ जी हैं, फिर मिलबे नहीं करे, एको पीस फायदा का होई? अरे, पक्का मिल जाए भैया। हाँ, हाँ, पक्का, पक्का। कहाँ अंगूठा लगवा लिया? जाई फिर? हाँ, हाँ, जा, जा। जाई? हाँ। रानी, थोड़ी बैठ सुता है, अरे, भाई, थक जाबा। थका, घरे जा, थोड़ी देर आराम करा, वहीं जैसे बने से फोन करब। पक्का? हाँ, हाँ। ठीक है। वही नंबर है ना? हाँ, हाँ। ठीक है, तमाम 032 वाला। हाँ, जा, जा। भगा ले, ये जल्दी बना के खा लीन जाए। इनका सारे ई मछरिया। ए, हमार दिया, हम ना। या, या, ए, ले, हम ले, ले, इनका कटोरवा भरे पिछवे है। भाग, भाग, हम ना, हम ना। जल्दी भाग। ले, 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 ले। चल, चल, भैया, चल, हाँ, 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 मिल गए। का हो? मछरिया। जा, जा, हमका चल गया। का जानता हूँ, खराब हो गया, तो लई है, तेल है, उल्टी है। मजा आइ गए भाई। ला, एका ला, कुकुरवा के दे दी। कुकुरवा, कुकुरवा के ना है, अबे बड़को कुकुरवा आवे का है। कौन बड़को कुकुरवा भाई? हाँ, एक ठीक, एका धई दी, उ खाए ले। अरे, हटाओ, हटाओ। तरीका, तरीका धई दी, बा। धई दे बहू का, ओमा का है? अब हम जाते हैं भाई। जा, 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 एका धई दिया। उ आए को तो खाए। इनका ससुरो कुकुरो, कुकुरो लागा, दवाई नहीं छीटी जाए अगर ना खाए तो। कहीं छिटबे नहीं करब। No, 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 no. कहाँ जाता है भाई? अरे यार, जाती मछरिया भात। अरे भाई, देखा था हम खा ले रही है, जाता ही हुआ कुकुर सुकुर चाटत होई। ए भाई, यहाँ बा। हाँ भाई। हमसे कह रहे मतलब आया तू जो ना हुआ मछरिया भाई मिल खाया। अरे कहा था हम कुकुर ऐसे ऐसे चाटा था, हम तो ये देख रहा। तू सब खुदे कुकुर आ जाई, देखी का आज बचा कि नहीं बचा है। No, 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 no. ई का बा हो? ई का बा है? भाई कह रहे हैं मछरिया खोबे तो देखा कुकुरवा करैया चाटतिया, भाई का कुकुर से बेकार हो गई ना। नहीं भैया, तुम्हें मछरिया खवा कहे तो रही, सही बात यार, भुलाई गई ना, सब खा ले हैं सब। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा दादी कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को अच्छी लग रही हो तो प्लीज़ अपने यूट्यूब चैनल को लाइक और सब्सक्राइब करिए आप लोग। साथ में कमेंट करके ज़रूर बताएं आपको हमारी वीडियो कैसी लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।